पढ़ लिख के सरकारी नौकरी करब। बाप मरे अनियारे घरे, बेटवा के नाम पावर हाउस सालहन। सरकारी नौकरी अपने घर में केहू ना करे भैया। ए, उधर चल। उधर चल। मुंशी जी एक ठे कावा बढ़ाए रहल है। ये ना जानते हैं कि हमार बाबू बहुत कंजूस है। चली देखी पैसा मांगी, 100 ठे तो मांगे हैं, तीन ठे किताब और फीस। कह रहे हैं किताबा आया ना जी ना आया। चली देखी। हमरे घरे क इतना असकती आदमी हन, जंगर चोर हन कि हम का बताई। सबके घरे क आलू खनाई गल, सबके घरे क आलू खन लेहन, लेकिन हमरे घरे वाले भाई सूतल हन। दुनिया में सबकर खनाई गई तब खनिहैं। दुनिया में बड़ा जंगर चोर आदमी होइहैं, लेकिन हमरे घरे वाले मतिन नाही, बस खाली खाए के। ऐसन हमरे घरे क आदमी हन, केहू खटत खटत मर जाए और केहू खात खात मर जाए। खाली संझा के फरमाइश रही और कुछ नहीं। सोचिए गली लड़की भी चाय पिए, ये तो यही है। चलो कि आज यही पैसा मांगा देते। खड़ा है, मनई नहीं खड़ा रहा है, न कोई दिन काट के तू जाओ। इधर खड़ा रहा। गुस्सा बरल, पता न पैसा देंगे कि ना। देखी। ए बाबू, ए बाबू। का हो? पैसा दा। मुंशी जी मांगले ना फीस और तीन ठे कापी, कलम। कै में है ऐसो? चार में। बस करा, चार तक पढ़ा ना, बहुत हो गल, अब मत पढ़ा। मार दवा नहीं त जब देखा तब तोहार किताब घटल रही, कापी घटल रही, कलम घटल रही, रोज तोहार पैसा चाहला। जा मुंशी जी इसका का पैसा देला, नहीं तो बुझाई बराबर। कौन हो तोहार मुंशी जी? नहीं तो पढ़ा के एक अक्षर आवत ना हो, खाली रोज किताब कापी। का करेला कुल? करीला, आ जाइला। अब चार तक पढ़ले, अब का पढ़बे? बाबू, हम पैसा दा, हम डीएम कलेक्टर बनब और पढ़ब हम। मर्दवा, पढ़ लिख के नौकरी कहाँ मिलत हो आजकल, जइबे डीएम कलेक्टर बने? पैसा फेंका लेखा नौकरी। तो तोहरे बाऊ के इतना पैसवा कहाँ हो? तू बस हमार पढ़ा दा 10 तक, बीए तक, हम तोके पैसा कमा के देब और नौकरी हासिल करब। अरे बाप रे बाप। का भल हो? अरे बाप रे, कहाँ से तोहर डीएम कलेक्टर बनाईब? 5 बिस्सा घरे का खेत ह, खेतवो तू सोचत ह बेच के भिखार बन जाई? खेतवा ना बेचब, तू खेती करले पैसा ना मिली, जा तू कमाए, तब रुपया मिली। कहाँ काम धंधा बा कि जाई मर्दवा? शहर में ना हो। कुल कमवा त इहाँ करत ही, कौने शहर में जाई आपन शहर छोड़ के? बम्बई जा, बंगलोर जा, जौन देश में जा। हमार बाबू जिन बहकावा, हमार मुंशी जी 100 रुपया मांगे, हमें 100 रुपया दा। अरे यार, 100 रुपया तो ना हुआ हमरे पास। हैं? 100 पैसा हो हला, यानी कि 1 रुपया। देख ला। बाबू, 1 रुपया दे दे, हम 99 रुपया की दे। 1 रुपया मत समझा, एके 1 लाख के बराबर समझा। 1 रुपया में तो बिस्कुट ना मिलत है, तू 1 लाख रुपया समझवावत है। यहाँ यार, जहर खाए भरे के पैसा ना हो, तोहाँ इतना रुपया हम कहाँ से देई मर्दवा? वो तो हुई। बक मर्दवा नहीं तो। वाले मुंह ढूढ़ा। बहुत तोहार पढ़ाई लिखाई होइ गइल, ऐसा पढ़ाई से बाज रहा जल्ला, घर दुआर देख। कुछ दिन का जाने ना पढ़ाई कुछ का बात है, सब अपने लइका के पढ़ावाला। तू बतावत है कि जिन पढ़। हमहू त पढ़ाए यार, 4 तक पढ़े, कम पढ़े? तू का तक पढ़े? तोहार माई बाबू पढ़ाए हैं। हमनो जब पढ़े रही तब का करा, हम तो पढ़बा ना करे, तोहा 4 पढ़ाए दे बहुत होइ गेल, हमार बाबू तो चारो तक ना पढ़ाएन। तोहार माई त कर रही, तू तो मैच खेलत रहत, घंटा पढ़बा। ई खेतिया के करत हो? खेतिया आप करत है, जब हम भइली है ते। न तोहार माई बाबू करत रहे, तोहार माई बाबू से नीक देखा, देखा करन, हमार बब्बा रहेन, ओनहू खेती करत रहेन, हमार बाबुओ खेती करत रहेन, अब हमहू खेती करत हईला, एकरे बाद अब तू है, तहू खेती करबा। नहीं, मैं खेती नहीं करब, हम पढ़ लिख के सरकारी नौकरी करब। बाप मरे अनियारे घरे, बेटवा के नाम पावर हाउस सालहन। सरकारी नौकरी अपने घर में केहू ना करे भैया। हम पावर हाउस बनइबा, बन जाब। देखल करा, सरकारी नौकरी न कई देखाए, हमरो नाम न करण राय जौनपुरिया। लगत है जौन बचल बाटे ई खेतिया। बेच दे तब नौकरी मिली। जब बेचाई जात का, जब तक नौकरी ना मिली, कुल करब। तोहू के हो सके बेच दे, नौकरी ना मिली तो तू। ए मर्दे, तू बर्बाद करे आल है का धरती पे? तब का? करन, आजकल नौकरी मिलब ना, भगवान के दर्शन करे के बराबर है, समझला? आजकल नौकरी कत्तो मिले वाला ना हो, समझ गए? यही से कहत है, पढ़ाई लिखाई पे ज्यादा अथुआ मत करा जाए। नहीं, हम तो पढ़ाई लिखाई पे ध्यान करब भाई। पढ़ाई लिखाई करा, लेकिन सरकारी नौकरी के एकदम ओकरे ऊपर मत हुआ कि नहीं हम सरकारिये नौकरी करब, नहीं पता चली न बाबू, कुछो करे लायक न रह जइबा। अच्छा, कुछो करे लायक न रह। हाँ, ऐसे जवन देत है पैसा ओके लई जाए के दई दे है। 1 रुपया में का होई? 99 रुपया दा, आऊ। तब कितना हो जाई? 100। 100 रुपया रहत त हमहू यार आज कुछ आदमी कहाई, समझला? अब यह पैसा लेके सीधा चल जाए स्कूले, जा। अच्छा, हाँ। कंजूस बाबू, 1 रुपया जेबे हमसे कंजूस बाबू से निकला। जा, हम खेते के काम करे दा, तोरे चलते इतना हमार रुक गल, नहीं कि आए के ई कुल कई देई। अब ई आलू जल्दी से खन के सब जने उठाए ले चला, नहीं दऊ एको बार बरस दइया ना, कुल ई हिल्ला में रह जाई आलू खेते में, घरो ना जाए पाई। काल खन लेते न तो बढ़िया रहत, सब जने एकदम पक गयल हव आलू सबकर। सब आलू खन खन के अपने घरे ले गयल।